जात है दुआर बहारत। जतने बहारा बहिनी, वतने गर्दा निकरे। एक तो बहिनी, का जानी कौने इलाका में हमार माई दादा हमार बियाह कइ दिहिन। इहे जान लिया बहिनी, एकदम धूरी न धूरी, धूरी न धूरी। मनई तिनची देख दाब के करत है कि जहाँ का भुइँ नीक रहे, हुआँ बिटिया के बियाह करी। नाहीं तो यही गर्दा माटी में कइ देहे हैं। दिन भर ये गर्दा काछी, है नहीं तो। एक तो भगवान पानी नाहीं बरसावत है, और जीव कचाई जात बा, है नहीं तो। पानी वानी बरसत तो बहिनी तिनची भुइयाँ तरी होइ जात है। लेकिन बहिनी लागत बा जैसे भगवान खिया के पनिये कुल ओराइ गए बा, पनिये नाहीं बरसावत है। बदरी तो करी है खूब बढ़िया। अबहीं सबेरे बहिनी ये ऊ मेर बादर भर है, ऊ मेर बादर भर है, लागत रहा कि अब्बे भगवान एतना बरसी जइहैं कि बहिये आइ जाए। लेकिन बहिनी गिरी ना एक्को बूंद। 5-10 मिनट में बहिनी बादर वादर उड़ के हुर्र होइगा। हो देखा बहिनी जवन चटकउआ घाम निकरा बा। अब तो बहिनी लागत बा जैसे धरती माई आकाश के ताकतिया है कि कब बरसउबा। धरती रही रही निरखे गगनवा, जहिया से लागल सवनवा ना। धरती रही रही निरखे गगनवा, जहिया से लागल सवनवा ना। धरती रही रही निरखे गगनवा, जहिया से लागल सवनवा ना। जहिया से लागल सवनवा ना। धरती रही रही ताके गगनवा, जहिया से लागल सवनवा ना। धरती रही रही निरखे गगनवा, जहिया से लागल सवनवा ना। ले बहिनी, केतना अकाल पड़ जाए बहिनी, पानी भले न बरसे, लेकिन मोबाइल फोन बराबर आए। देखी बहिनी के मोहाई गा यही दुनिया फोन कइ दिहिस। हेलो। हेलो, हाँ दीदी, प्रणाम। अरे बहिनी सालनी, का बात बा बहिनी? कौनो दिक्कत बा का? ये ऐसे काहे मना गिराए के बोलत है? अरे दीदी, अरे दीदी। अरे बिट्टी, का भा, काहे के रोवत है? ए मोरी बहिनी, हमरे बहिनिया के डिलीवरी होए वाली रही, और इहे कलिहे परसों के डेट दे रहे डॉक्टर, का जानी कौनो दिक्कत उक्कत वाली बात ही होई गए। हेलो, सालनी बहिनी, का भा बच्ची? बताओ का भवा? कौनो दिक्कत परेशानी बा? और डिलीवरी में कौनो प्रॉब्लम होती बा कि डॉक्टर ऑपरेशन करे कहे हैं? अरे नाहीं दीदी, डिलीवरी उलीवरी होई गए हमार। हाँ? डिलीवरी होई गई? कब? आज ही है 10 वस बजे भई है दीदी। त काहे त रोवत है बहिनी, काहे परेशान है? का भा, कौनो दिक्कत बाटे? ऑपरेशन ऑपरेशन होइगा का बहिनी? नहीं दीदी, नॉर्मल डिलीवरी भई बा। का पगलाओ, जब तोहार नॉर्मल डिलीवरी भई बा, त काहे के रोवत है? ई त खुशी वाली बात ही हुए। अच्छा ई बताओ, का भा बा, भैया कि बहिनी? लड़िका भा बा दीदी। अरे मोरी माई, हमरे समझ में ना आवत बा, तोर बढ़िया नॉर्मल डिलीवरी होई गए, भगवान अच्छे खासे पार कइ दिन तहिका, और लड़िका भवा बाटे, तबउ त काहे के एकदम दुखी है? हाँ बहिनी, केतनो पढ़ा लिखा मनई होई जाए समाज में, लेकिन जवन ये मेहररुए हैं ना, पुण्यवे, इनके सबका बहिनी पहिलौठी हुए चाहे दुइलौठी हुए बहिनी, बेटावे हुए तब ज्यादा खुशी रहत है। बिटियन के भए बहिनी इनके सबके खुशी नाहीं रहत। हाँ, जेकरे हुआ था बहिनी महतारी और माई बाप, मम्मी पापा भले खुश रहे बहिनी, लेकिन ई दादा दादी जवन रहतिन ना और नंद, ये सब कभो ना खुश होतिन बिटिया भए पे। लेकिन तो बहिनी हमरे बहिन का नॉर्मल डिलीवरी भई बा, अब बढ़िया लड़िका भा बा, तब का जानी कौन परेशानी बा। हाँ बहिनी, कहत ही बहिनी, आखिर तहिका दिक्कत का बाटे? सही सही बताओ बहिनी, हमार कलेजवा बैठा जात बा तोर बोलिया सुन के। तोहार बूढ़ा उढ़ा कुछ कहिन ही? अरे नाई दीदी, केहू कुछ ना कहे बा, लड़िकवा स्वस्थ नाई ना। हाँ, ई का कहत है बहिनी? हाँ जीजी, ओकरे गंदा पानी हलिगा रहा पेटवा में, ऑक्सीजन में भर्ती के यहाँ लई जाए के, ससुइये नाई लई पावत बाय। अहि रे मोरी मैया, अरे बहिनी, ई तो बहुत बड़ी प्रॉब्लम होई गई। का बताई बहिनी, भगवान तुहे पहिल पहिलौठी बेटवा दिहिन, तो दुनिया भर का टेंशन दई दिहिन। तो कही बहिनी, भगवान जेका दिए, नीके सूखे दिए, नाहीं 2-4 साल के बाद दई दिए। ई बताओ बहिनी, कौने अस्पताल में भर्ती है? अरे दीदी, यही जिला अस्पतालवा के बगलिया एक ठो प्राइवेट अस्पताल बा, वही में भर्ती है। हाँ, और हमार लड़िकवा दूसरे अस्पताल में भर्ती बा। ई काहे बहिनी, तू दूसरे अस्पताल में, लड़िका दूसरे अस्पताल में, यही से भला हुआ था? दीदी, वका ज्यादा परेशानी बा, जौने अस्पताल में हम भर्ती है, वही अस्पताल में सुविधा नाहीं रही, जौने बेमरिया जौन ओकरे भई बा, ओकर इलाज नाहीं रहा हियाँ। अच्छा दीदी, वाली मशीनिया हियाँ नाई रही, बहुत बड़ी मशीन में ओका धरे हैं। रे मोरी मैया, तोहार जीजा कामे चला गए बहिनी, का बताई? ए बिट्टी, अब तू बताई दिउ, हमरे एकदम रहाई से नाई ना। तू फोन धरा, हम यही लागे पहुँचत हई अस्पताल। खाली तू अस्पताल का नाव बताई दिया बहिनी, तौनी हियरत हियरत हम पहुँच जाई। हे जीजी, अस्पतालवा के नाव बा बुधई चाइल्ड केयर। ई है, तीसरे मंजिला प हई दीदी। अच्छा अच्छा, का नाव बताए बहिनी? अरे दीदी, बुधई काका जवन है अपने बगलिया, वनही के याद कैली हूँ नउआ। बुधई चाइल्ड केयर। बुधई चाइल्ड, और का कहे बहिनी? बुधई चाइल्ड केयर दीदी। जा रही जाए बहिनी, हमरे नउआ ना आए। एक काम करा बहिनी, हॉस्पिटलवा के नउआ यही मोबाइल पे हमरे भेज दिया, व्हाट्सएप कइ दिया बहिनी, व्हाट्सएप पर केहू से पढ़वाई लेबै। चल ठीक बा दीदी, हम भेज दिया थई। का बताई दीदी, बहुत पैसा लागी जात बा अस्पतालवा में। हाँ बहिनी, हम जानत हई, प्राइवेट अस्पताल में बहुत पैसा लागत है। अब बताई दीदी, ये जान लिया झिनकू के मौसा 4-5 साल का कमाई सब खतम होइ जाती बा। बैंक में पैसा कुल जमा किहे रहे घर बनवावे के ताईं, सब पैसवा उड़ जाती बा। का करबू बहिनी, पैसवा देखबू कि जियरा देखबू? जियरा से बढ़ के थोड़ा बा पैसवा। भगवान देहे हैं जैसे बहिनी, कौनो खान ठीक होइ जाए बेटउआ, पैसा कौड़ी त आवा जावा। हाँ दीदी, उ तो होइए बा, लेकिन दीदी, पैसवा सब खतम होए वाला बा। हाँ, कुछ पैसा होए दीदी, तो व्यवस्था कई के ले आयु। अच्छा, पैसा ले आऊ, चल ठीक बा बहिनी, त चिंता ना करो। अब्बे देखब हमरे खाता में जेतना पैसा होए, अब्बे सब हम लेके चली आऊ। ठीक बा दीदी, धरत हई फोनवा। डॉक्टर मिनहा करत है, कहत है ज्यादा बोला जिनी। हाँ बहिनी, अबहीं तो तोहार थोड़ी देर पहले डिलीवरी भई है, तो मिनहा करबे करिहैं, ताका फाका लाग होए। चला ठीक बा, तू फोनवा धरा, अब्बे हम पहुँचत हई। भागा बहिनी, झाड़ू न बहारू। चली पहले पैसा निकारी बैंक से और जल्दी अस्पताल पहुँची। आधार कार्ड ले लिए है बहिनी, चलत हई अंगूठा लगा के पैसा निकाल लेब और जल्दी अस्पताल पहुँचब। ये आ बहिनी, भगवान खुशी दिहिन तो पल भर में छीनी लिहिन। पता नाहीं का होइगा हमरे भैया का, हमार भैया ऑक्सीजन में भर्ती हैं। जाई हमहू जवन हमसे आटे जुरे हमहू सहयोग कइ दी, हमार बहिनी ठिकाए जाए, हमार भैया ठिकाए जाए, वनहू के दिन लौट आए, वनहू के मुँह उज्जर होइ जाए। का बताई, हमरे तो बड़ा टेंशन होइ गवा। अरे बड़की जिज्जी कहाँ हड़बड़ हड़बड़ जाती हैं? जिज्जी, ए जिज्जी! का बा ललका बहिनी, जवन कहा थो जल्दी कहा, हम बड़े जल्दी में हई। हाँ तो जिज्जी, वह तो हमहू पूछत हई, कहाँ जाती है इतना तेजी में? ए ललका बहिनी, जानत हई, हमरे बहिनिया के लड़िका भवा बाटे अस्पताले में, और लड़िकवा ठीक ना है ना बहिनी, ऑक्सीजन में भर्ती बा, तो वहीं जात हई। का कहू जिज्जी, ऑक्सीजन में भर्ती बा लड़िकवा? मने दिक्कत बा का ज्यादा? हाँ बहिनी, दिक्कत तो हइये बाटे। अब बहिनी बहुत महंगा अस्पताल में भर्ती किहे हइन, ओमा बहुत बड़ के मशीन लाग बाटे। एक दिन के बहिनी 12,000 रुपया लियत हइन। 12,000 एक दिन के? का जिज्जी, हमरे चमेलिया के बप्पा पूरे एक महीना काम करत है, तब जाके 12,000 पावत है सैलरी। हाँ बहिनी, 12,000 रुपया एक दिन के लागत बा। वह बहिनी हमरे फोन किहे रही, कहीं दीदी कुछ पैसा वैसा होए लेहे आयु। अब बहिनी केतना पैसा रहे, जब एतना एतना रोज लागत बा, तब खतम ना होए। हमरे लगे तो ज्यादा नाय रहा बहिनी, झिनकू बप्पा खाता में 15,000 रहा और 10,000 हमरे खाता में रहा। कुल बहिनी 25,000 रही जोरे बटोरे, 25,000 निकाल ले जात है और 5,000 खाता में छोड़े है। अब कुल में एकदम से निकाल ले बहिनी ना, तब खतवो बंद होइ जाए। कौनो बात नाय ना जीजी, जवन तोहरे बा तवन त लइके जाती है। हाँ बहिनी, जैसे खर्चा तो बहुत लागत बाटे, सोचत रहन बहिनी 50,000 पूर होइ जात त ठीक रहा, लेकिन जब नाय ना तब जवन बा उहे सही। अच्छा हे जीजी, 10,000 हमहू धरे ही अपने खतवा पे, कहतू तो दइ दी, तो अपन लइ जातू, दइ देतू अपने बहिन का। अच्छे से उनके लड़िका ठीक होइ जात, और फिर जब कहियो हुअत तो देतिन हमका। अरे ललका बहिनी, अगर दइ देतू बहिनी तो बहुत बड़ा एहसान हुअत। अरे जीजी, ऐसे जिन कहा, तू हमार जेठानी हुआ, हमार बहिन समानी है, और तोहार बहिन हमार बहिन भइन, तोहरे बहिन का लड़िका हमारा लड़िका भवा। हाँ बहिनी, तो हइये बात है। हम तो कहत हई जीजी, रुकी रहा, हम पैसा ले आई, हमहू चलत हई। चली हमहू देख ली तिनची लड़िकवा का, और ओकरे मम्मी से मिली आई। ठीक बा ललका बहिनी, फिर जा पैसा लेके आवा, जल्दी चला। ए आ बहिनी, देवरान जेठान हिस्सा कूरक ताई चाहे जेतना लड़े, लेकिन बहिनी कौनो दुख संकट पड़ी जात है तो एकदम बहिनी जीव दइ दियत हिन, हर प्रकार से मदद सहायता करत हिन। ये ऐसे बहिनी चाहबो करी, ऐसे देवरान जेठान रह। घर में बहिनी केतना झगड़ा होइ जाए, केतना मारपीट होइ जाए, लेकिन बहिरे के मनई न जाने पावे कि देवरानी जेठानी में झगड़ा भवा। हाँ बहिनी, ऐसा रहे के चाही देवरानी जेठानी के प्यार। चलो जीजी, आई गए हमहू। तो केतना लेहे हऊ ललका बहिनी? 10,000 लेहे हई जीजी, तोहरे बहिन के दिए ताई, और 500 रुपया भाड़ा किराया ताई लेहे हई। चल बब्बे, 40 रुपया अवाई लागे, 40 रुपया जवाई, और 100 रुपया जीजी कुछ ले लिए फल फ्रूट तोहरे बहिन की ताई। हाँ बहिनी, हमहू लेहे हई छुट्टा 200 रुपया। अब चला जाए वहीं उतरा जाए ना, तो वहीं चौकवा में खरीद लिया जाए। अरे बड़की जिज्जी और ललका कहाँ जाती हैं मार बहुत तेजी में? पता नाहीं कहाँ जाती हैं, कौने कामे से। अब ऐसे पूछ लिए बहिनी ना तो कहिहैं टोक दे दखिनाही। दिमाग लगाए के पूछी। ए जिज्जी, 50 रुपया दिया थई, बजरिया से लौटे लागियो ना, तो हमरी ताई 50 रुपया कौनो सब्जी ले आयु। अरे दखिनहा बहिनी, हम बाजार बाजार ना जात हई, हम जात हई अस्पताल। हमार बहिन भर्ती हैं, उनका लड़का आईसीयू में भर्ती बाटे। आईसीयू में? काहे जिज्जी, का भा बाटे लड़कवा का? अरे बहिनी, आजे डिलीवरी भय, लड़कवा ससुइये नाई ले पावत बा, बहुत बड़ी मशीन में भर्ती किहे हैं, प्राइवेट अस्पताल में भर्ती हैं बहिनी, बहुत पैसा लागत बाटे, उहे कुछ पैसा वैसा बटोरे रहन, उहे लेके जात है। हाँ जिज्जी, प्राइवेट में तो पैसा लगबे करत है बहुत, सरकारी में बल्कु नाई लागत, सरकारी में लई गए होतिन। अरे बहिनी, सरकारी अस्पताल में भर्ती कराए होइत ना, तो हमार बहिनियो मरी गए होत तब तक और लड़कवो मरी गए होत। ई काहे कहत हऊ जिज्जी? सरकारी अस्पताल का डॉक्टर सबले ज्यादा बढ़िया पढ़ा लिखा रहत है, सबसे बड़ी डिग्री रहत उनके लगे, नॉलेज रहा है। और जिज्जी जानत हऊ, फीसियो नाई लागत सरकारी अस्पताल में, ज्यादा पैसा नाई लागत। जाने दखिनहा बहिनी, सरकारी अस्पताल का डॉक्टर केतनो ज्यादा पढ़ा लिखा रहे, लेकिन बहिनी जिम्मेदारी से काम नाई करते केहू सरकारी डॉक्टर। सही कहती हऊ जिज्जी, अब्बे कौनो गंभीर मरीज रहे अस्पताल में लइके जा, तो तुरंत न कहिहैं कि झटपट इनका देखभाल करा, 10-15 मिनट आधा घंटा तो लगाई देइहैं। वो खाली देखा आवन बहिनी। आ जिज्जी, केहू मेन डॉक्टर थोड़ो देखत है, वह जौन पढ़े लिखे वाली नर्सिये रहत हिन, नाई गदहरवे रहत हिन, उन्हीं सब देखत हिन। आ डॉक्टर तब आवत है 9 बजे, 10 बजे, और नहीं तो राती कहिहैं, दिन भर में उन्हीं जान दुई दाईं आवत हिन। हाँ बहिनी, ओकरे बीच में मनई चाहे मरिन जाए। तब ते जिज्जी, सरकारी अस्पताल में इतना इतना मनई मर जात है हाली हाली। हाँ बहिनी, इतना इतना मेहनत कइके पढ़ाई करत हिन, पढ़ाई करे के बाद में जब डिग्री मिल जात है, डॉक्टर बन जात हिन, तो कौनो जिम्मेदारी ना निभावते केहू। सब खाए खाए मोटाए जात है जिज्जी, कि जिम्मेदारी निभावे। प्राइवेट में लइके जा बहिनी, तुरंत अस्पताल में हलिउ नहीं कि तुरंत डॉक्टर नर्स सब हाजिर, तुरंत बहिनी ट्रीटमेंट चालू हो जात है। सही कहू जिज्जी, प्राइवेट में भर्ती कर दू, जान ले ठिकाई जइहैं जल्दी। अरे बहिनी, 12,000 रुपया एक दिन के लागत बाटे मशीनी के। लड़का अलगे भर्ती बा, हमार बहिन अलगे भर्ती बा। 3,000 रुपया एक दिन के वनहु बेडे के लागत बा। वही रे मोरी मैया, बड़ी रुपया लाग जात बा जिज्जी। वही तो बहिनी, एक दाईं मनई अस्पताल के चक्कर में पड़ी गा ना, तो जान लिया सारी जमा पूंजी सब बिलाए जात है। अच्छा बगल हुआ दखिनहा बहिनी, हमरे सब जाई, नहीं देर हो जाए, जल्दी पैसा वैसा लेके पहुँची, कब जरूरत लाग जाए। ओ ललका जिज्जी, तू जाती है यू? हाँ दखिनहा बहिनी, जाब ना हो, अब बड़ी जेठान हुआ, इनके बहिन का ऑपरेशन भा बा, तो अपने सबका फर्ज हुआ कि जाई के देखी आई। चला फिर हमहू चली। चल तू ना बहिनी, चलबू तो और अच्छी बात हुए। देखे वाले ये कहिहैं कि भाई तीनों देवरान जेठान आए रही देखे। हम तो भाई हमरे 10,000 रहा बहिनी खाता पे, निकाल के दे दे है जिज्जी का, अपन हमरो तिनची सहयोग हो जाए, बेचारो जच्चा बच्चा बच जाए, पैसा तो बहुत आई जाए। अब बहिनी हमार जेठान होई के 10,000 दियत हैं, हमहू सथवे जात है। अब हम ना देबे तो हमार तो बहिनी बड़ी बेइज्जती हो जाए। ये सब कहिहैं कि एक जनी 10,000 दिहिन, एक जनी कुछ दियबे नाई किहिन। जात है बहिनी, हमहू जौन होई सपरे दई देबे। वैसे बहिनी 20,000 बा हमरे खाता पे, लेकिन अब कुछ धरे रही अपनो ताए, कहियो कौनो दिक्कत मुसीबत पड़े, काहे बहिनी जवन पैसा दई दियब, इतना जल्दी थोड़ो मिल जाए। हमार जेठान 10,000 दियत है बहिनी, तो हमहू 10,000 चलत है दई दियब। ए जिज्जी, हमहू चलत है तोहरे बहिन के देखे, चला हमहू देखी आई। और अब अपने मोबाइलिया से तोहरे भेज दियब 10,000, हमरो 10,000 दई दिहु। चला बहिनी, बढ़िया बाटे, दुनो जनी सहयोग कइ दियत हऊ, तोहरे दुनो जनी के एहसान हम जिंदगी भर न भूलब। हाँ, तो तोहरे सबके नैहरे केहू कौनो दिक्कत परेशानी कभो परे, तब आधी रात हमें जाए के परे, तो हम आधी रात पैसा लेके जौन हमसे होई सपरे बहिनी चलबे। बहिनी, 25,000 हमरे लगे रहा, 10-10 हजार तोहरे दुनो जनी दे दिहु, 45,000 होई गए। 5,000 कम बा, नाहीं 50 पूर होई जात है। हम का बा जिज्जी, हम 15,000 दे दियत है, पूर होई जाए, कइ लिया 50,000। अरे दखिनहा बहिनी, दे दे तू 15,000 तो बहुत बढ़िया रहत, पूरे 50,000 दे देती। चला जिज्जी, चला, अब हम तोहरे मोबाइल 15,000 भेज दियत है। आह, भगवान का लाख लाख धन्यवाद बहिनी कि हमार बहिन और ओकर लड़िका दोनों स्वस्थ होइ गए। हाँ जिज्जी, लड़िकवा का हालत तो बहुत गंभीर रही जिज्जी, एकदम लगता ही नाहीं रहा कि बची जाए, ससुइया ही नाहीं ले पावत रहा जिज्जी, ऐसे ऐसे करत रहा हकर हकर। जानी जिज्जी, हम तो जब देखा लड़िकवा का ना, तो हमें लागे ना जैसे हो उनके पाड़े का अम्मा जब मरे वाली रहिन ही, तब उनके घटका लाग रहा। ऐसे ऐसे करत रही जिज्जी, अब ऐसे तोहरे बहिन का लड़कवा वैसे करत रहा। एकदम हम तो डराइ गए रहेन जीजी, हम तो जानेन अब गवाई। अरे चुप रहा ललका बहिनी, अब ई सब जिन सोचा, ई सोचा कि भगवान बचाए दिहे अपने सबका कैसे कैसे। कहो जीजी, अब तो तहार बहिनियो ठीक आइ गईन, और लड़कवन के ठीक होइगा, अब तो सोहर वहर गवबू कि नाय? काहे ना सोहर गवाउब दखिनहा बहिनी, भगवान के आशीर्वाद तोहरे सबके दुआ से हमार बहिनी ठीक आइ गईन, उनका लड़का ठीक आइगा, अब खूब धूमधाम से बरही मनाउब। अब लइके चलब अपने बहिन के बधउआ। हाँ जीजी, मजा आए। और का बहिनी, बढ़िया गमकौआ डीजे बुक करब, सब सामान खरीदब, खूब बढ़िया साज बाज से, ठाट बाट से पहुँचा जाए हमरे बहिन खिया बधउआ लइके। कहो जीजी, 2-3 दिन बीतिन गवा बाटे हमा, और जान लिया 7-8 दिन बचा बा एक हफ्ता, जल्दी जल्दी तैयारी कइ लिया, अब डीजे उजे बुक कइ लिया, नाहीं मिले ना। अरे बहिनी, ऐसे इतनी शादी बियाह नाहीं चलता बाटे, सब डीजे खड़ा है, चाहे जेके बुक कइ लिया जाए। जीजी, लेकिन बुकिंग करब जरूरी बाटे, आजा बुक कइ लिया। अरे बहिनी, चली पहिले घरा पहुँची, अब्बे तुरंत झिनकू बप्पा क पठाउब, तुरंते डीजे बुक करवाउब। और अब्बे संझा ले तोहरे दुनो जनी चली आए हमरे साथे बजारी, अपने बहिनिया के ताई दुइ ठो साड़ी लइ लियब, उनके बूढ़ा के ताई साड़ी लइ लियब, उनके नंद की ताई साड़ी लइ लियब, उनके लड़कन का कपड़ा। बहिनी, कौनो गंभीर सामान लइ लियब, एक ठो सोने चांदी वाला, चाहे चांदी के बहिनी करधन लइ लियब, और चाहे गटई महके तबीज। हाँ जीजी, बड़ी बहिन हुआ, अब कैसे छूछे थोड़ा जाबू बरही। हे जीजी, एक काम करा ना, तू गटई महके तबीज लइ दिहू और करधन हम लइ दियत हई। तो हे ललका जीजी, जब तू करधन बनवावत हई ननकन के ताई, तो हमहू चलत हई एक ठो चांदी के कड़ा खरीद लियबे, मने दुइ ठो, और कपड़ा लइ लियबे एक जोड़ी, मिठाई उठाई लेहे चलबे। हाँ, जान लिया सबका सामाने खरीदे के बाटे, तब आज संझा के तेरह से चला आवा जाए बजारी और कुल सामान खरीद के सुबीते धइ लिया जाए। हाँ जीजी, सही कहत हऊ, लेकिन जीजी कुल सामाने के लिस्ट बनाए लिहू अब की, एक्को सामान छूटे ना पावे तौने। जौन जौन लिए के होए आजे जाके सोच विचार के लिख लिया, फिर हुआँ जाए के बाद में बेइज्जती ना हुआ। हाँ हाँ, दखिनहा बहिनी सही कहत हऊ, फुरे हम बहुत भुलाई थी। गोकुला में बाजेला बधैया, नगरिया उठै सोहर हो। गोकुला में बाजेला बधैया, नगरिया उठे सोहर हो। हे सखिया बहिनी के भए है ललनवा, सखिन गावै सोहर हो। ललना बहिनी के भए ललनवा, सखिन गावै सोहर हो। बतावा बहिनी, कब से हम तैयार होइके खड़ी है, अबहीं ललकी दखिनहा निकरबे नाहीं की। ललका, ए दखिनहा, अरे निकरा बहिनी, बजरिया तो चले के बा, कवन मेकअप करत ही है 1 घंटा। चला जीजी, आइ गए, चला। कहो हे बड़की जीजी, महंगाई बहुत ज्यादा बाटे सोना चांदी पे, और कपड़ा उपड़ा महंग बाटे। 1000 में मिल जाए जीजी? दखिनहा बहिनी का? जीजी, उहे हथवा महका चुल्लवा। हाँ, बढ़िया चुल्ला खरीदे के होए दखिनहा तो 5000 लइके जाए, 5000 से कम में न मिले। और जौन 250-300 के मिले लड़का कपड़ा, हम खुदे 5000 लइके जात है करधन खरीदे के ताईं। तुहूँ एकरे चक्कर में ना रहा ललका जीजी कि 5000 में करधन पाए जाबू चांदी के। कम से कम 10,000 लइके जा। अबहीं पिछले महीने हमार भौजी खरीदे रही हमरे भतीजवा के ताईं करधन, तब तिनची सस्ता का रहा, एतने भाव रहा। यह जान लिया, एतनी हलुक करधन लेहे हईन, तौने पर 6000 के मिली बा। और ये तो बहिनी वैसे हमहू ले लिए पातर के। अरे तू अपने लड़कवा क हरदम पहिरावे ताईं खरीदे हईन, और तुमका दिए के बाटे। अब बहुत पातर देबू, सब इहे कहिहैं कि एतनी पातर करधन दे हईन, एले भले देबे न करते। चला ठीक बा हो दखिनहा बहिनी, मौसी होई, 10,000 वाली दे देबे और का। ए ललका बहिनी, कौनो बहुत जरूरी ना, ना जानियो कि हाही फाही मारा, जौन तोहरे सबके आटे जुरे अपने हिसाब से, बजट के हिसाब से दिहियो, जानियो। काहे से अब तोहरे सबका लड़के बच्चे पढ़त लिखत हैं, तोहरे सबका घर गृहस्थी में पैसा काम लागत है। ऐसा ना हुआ कि हमरे बहिनी के चक्कर में तोहरे सब अपने घर गृहस्थी बिलवाई दिया। अरे जीजी, अब एतना कंगाली नाई घेरे बाटे, अब न रहे पैसा तो मनसेधू कमाए गवाए है परदेस, एडवांस मंगावा जाए। और का जीजी, बहिन के बरही में कौनो कमी नाई रखे के बा। यह आ बहिनी, सबका देवरान जेठान तो देखे जा रहा थिन, नैहर में बहिन के ना भौजाई के कुछ होई जाए, तब अफसन फुसफुसइहैं, ए, इनके बहिन के लड़का भा बा, बीमार बा, भले बीमार होई जाए, भले मर जाए, लेकिन बहिनी हमार देवरानी है, एकदम बहिनी जान लिया, सग बहिन खान है एकदम। जान लिया हमार दुख इनके सबके दुख हुआ। तो कही बहिनी ऐसे देवरान सबका दिए भगवान, जाई बहिनी बाजारी से कुल सब सामान खरीद लाई, आ तीनों देवरान जेठान बधाउआ लइके जाई अपने बहिन के ससुरारी। इसे बहिनी हमरे बहिनिया के बूढ़ा बड़ी जरखुरही है। हाँ बहिनी, हमरे नैहरे वैहरे से केहू आए चला जात है ना, तो जर के कोयला होई जात। तो बहिनी खूब गरु गम्हीरे जा मन के दुआरे, तो भले तिनची आदर सत्कार करें। अरे तो जीजी गरुन गम्हीरे चला जाए, टेंशन ना लिया, सामान भले कम रहे लेकिन बक्सा बड़का बड़का लइके चला जाए। ई ठीक कही दखिना। हमरे ललनवा के आज हे पिया बरही करावा। हमरे ललनवा के आज हे पिया बरही करावा। बरही करावा पिया बरही करावा, पिया बरही करावा। हमरे ललनवा के आज हे पिया बरही करावा। बरही करावा पिया बरही करावा, पिया बरही करावा। हमरे ललनवा के आज हे पिया बरही करावा। अच्छा हे बहिनी, चला हाली हाली पहिले सब सामान खरीद लिया जाए, नाहीं तो भीड़ होइ जाए बाजारी में तो सामाने न खरीद मिले। अरे जीजी, सबसे ज्यादा डेरी बाटे ई बरखा बूनी वाली। बरसात का मौसम आ जीजी, कब बरसे लागे भगवान, कौनो तथा बाटे। सर सामान लिहे रह जाए, मिठाई गत्ता वत्ता भीजिन जाए। हाँ बहिनी, वही तो। चला हाली हाली फिर बहिनी लइके आई। को ए जीजी, सर सामान तो कुल खरीद लायो, लेकिन ई बतावा, का इहे तीने जनी बधउआ लइके चला जाए? बधउआ में ढेर मनई रहथिन। चिंता ना करा बहिनी, अपने टोलवा में जेतनी मेहरारू हईन, सबका हम कहि दे हई, सब तैयार होई के अवतिन होइहैं। फुरे जीजी, तो चला जीजी, अपने सब फटाफट तैयार होइ जाए और चला लइके बहिरी आवा जाए। हाँ बहिनी, जा, जा, फट से तो सब तैयार होई के आओ, फिर चला जाए। कहो हे बड़की जीजी, ये ऐसे सूने सराय लइके चलबू बधउआ बा? बधउआ लइके चलत हऊ, तिनची धूम धड़ाका से लइके चला, बढ़िया बजावा गावा। अरे बहिनी, यही ताईं तो तोहरे सब जनी नेवता देहे हई, यही ताईं बटुअरे हई, तो तू सब जनी गौती नाय? ए जीजी, तू तो जानती न हऊ, तोहरे अलावा केहू का उगा तता नाय। पहिले जीजी तू गावा, तब अब इनहू सब शुरू होइ जइहैं। चला ठीक बा बहिनी, हमरे तो बहिन के लड़का बा भाई, बा बहिनी, हमरे तो खुशियाली भइन बाटे, हम तो गौबे करब। आ एका जाने रह जायु, हमरे बहिन के बधउआ में गौबू तोहरे सब जनी, तो हमहू तोहरे सबके बहिन के बधउआ में गाउब। आ नाहीं तो हमहू ऐसे सज बज के चली जाब सामान लइके, गाउब आउब ना। अरे जीजी, ऐसन बात ही नाहीं ना, जैसे तू मेन हुआ जीजी, पहिले तू शुरुआत करा, साइत सागुन करा, तब हमरा सब तो गौबे करब। घर घर में बुलावा देते आना, घर घर में बुलावा देते आना, घर घर में बुलावा देते आना, घर घर में बुलावा देते आना। साजन की लगे मम्मी हमारी लगे सासू, साजन की लगे मम्मी हमारी लगे सासू, लालन को दादी लगे छोड़े आना, लालन को दादी लगे छोड़े आना, लालन को दादी लगे छोड़े आना, लालन को दादी लगे छोड़े आना। हमारी लगे मम्मी साजन के लगे सासू, हमारी लगे मम्मी साजन के लगे सासू, लालन को नानी लगे छोड़े आना, लालन को नानी को देते आना, लालन को नानी लगे छोड़े आना, लालन को नानी लगे छोड़े आना। लिया बहिनी, हमार वाली होइगे, हमार साइत सगुन होइगा। अब तोहरे सब जनी एक एक ठो गावा। काहे बहिनी, ढोलियो बजावत है, गौती है, ठिकात नाई है। हाँ जीजी, तू टेंशन ना लिया, अब हमरे सब गाओ। लाना सब मेहमान, ननदिया को मत लाना। यह देखा, कह दिहु न भेदभाव। मने हो देखा, नंदी बिना कहूँ कौनो काम हुआ था? ननदिया को मत लाना, कह लिहु बिना नंदी कौनो काम? अरे दखिनहा बहिनी, गुठला बहिनी तो चिढ़ गई। काहे ना चिढ़ जाई हो? ना बलाई अपने बेटवा बिटिया के बियाहे मा, बर्थडे मा, अउ बरही मा, कइ लिहु अकेले, देखी कैसे करत हो सब जनी। हाँ बहिनी, ई तो बतिया सही है बाटे, बिना नंद के कौनो काम पूरा ना हुआ, चाहे शादी बियाह का हुए, चाहे मुंडन हुए, चाहे बरही हुए, चाहे कथा वार्ता हुए। हाँ बहिनी, जवन कही सही है कहत है, कथवा सुना जात तो गांठी जोड़े के ताई नंदिया हेरी जात हिन। जेकरे नाय है जीजी उ झंखत बा, जेकरे आहे उ ताना मारत बा। ए चटकीला जीजी, हम ताना वाना नाय मारत है जानी, हम तो गौनई खाली गावत है। तोरी खान नाय है कि नंदी का पूछबई न करी। तोहार नंदी आए जाथिन त ताला मार के नैहरे भागी जात है। तोरी खान थोड़ो है हम। हे देखा दखिनहा, बिना जाने बूझे केहू के बारे में कुछ उल्टा सीधा जिन बोला करा जानी। हमरे नंदी खान तोहार नंदी होती ना त बघाए जाती। बड़ी आए है। अरे मोरी माई का बहिनी, तोहरे सब जनी लड़ाई लागियो। अब लइ जाती हो हमरे बहिन के बधउआ, हंसी खुशी वाला माहौल बा बहिनी, यही तो सब जनी महासंग्राम मचाए दे। देखा तो है जीजी दखिनहा कैसे बोलती हैं। देखा जीजी, जौन कहे हम साफ कहत हई, जे जैसे करे वैसे कहा जाए। हाँ, हाँ, तू तो बड़ी नीकी हयू, अपने नंद से बाजी रही, अगर हम झोंटा उचारे रही, ओका भुलाई गयू। आही रे मोरी मैया, देख लिया जीजी, चटकीला गाड़ा मुर्दा उखारत ही हैं। अब्बे हम कहे लागब जीजी तो फिर सुनी ना पइहैं, एका जान लिहू। ए बहिनी, तू सब जनी हमरे बहिन के बधाऊ में चलती हयू कि चलत हयू करगिल के युद्ध में, हैं? मने कुल गाना बजाना व्यवस्था करे है बहिनी कि हंसी खुशी हमार सहेली लोग गइहैं बजइहैं और बधउआ लेके चलिहैं, तो तू सब जनी रहिया भरे में लड़तीन चलती हयू। अरे बड़की भौजी, सगरा गलती हमार हुए, जौन हम चिढ़ी गएन। गावा दखिनहा भौजी गावा, जौन तुहे गावा के बा तौन गावा, हम ना चिढ़ब। गुठला बहिनी, तुहू कमी नाय है, अदतिया छूटे थोड़ा। तिनची तिनची बाती का जैसे बूढ़ा से झगड़ा लगावत रही, वैसे सकता हूँ झगड़े लगावत ही रहत ही। अरे भौजी, अब होई गए गलती तो होई गए, काव लइके बैठी है उ है, हाँ नहीं तो। अच्छा गावा दखिनहा बहिनी, गावा, गावा। लाना सब मेहमान, ननदिया को मत लाना। पिछली बार बुलाया भर पाया, गले का हार मैंने सजना गंवाया। पिछली बार बुलाया भर पाया, गले का हार मैंने सजना गंवाया। ले गई गले से निकाल, ननदिया को मत लाना। ले गई गले से निकाल, ननदिया को मत लाना। लाना सब मेहमान, ननदिया को मत लाना। आएगी ननदिया जो पिया मोरे अंगना, कंगना को देख जल जाएगी वो सजना। आएगी ननदिया जो पिया मोरे अंगना, कंगना को देख जल जाएगी वो सजना। और करेगी परेशान, ननदिया को मत लाना। और करेगी परेशान, ननदिया को मत लाना। लाना सब मेहमान, ननदिया को मत लाना। गौनाई तो बहुत बढ़िया गाई दखिनहा बहिनी, लेकिन जानत हयू, ननदी चाहे बहिनी घर दुआर कुल लूटि लइ जाए, भल बा, लेकिन बहिनी अगर नंदी ना होतीन तो जान लिया घर सूने रहत है। हाँ जीजी, तो बतिया सही कहत हयू, गौने बियाहे, तिउ त्योहारे, कौनो बात ही परे, अगर नंदी ना आवे जीजी तो घर नाय भरत, खाली रहत है जाना। अच्छा ए जीजी, हम तो गाय दिहन, अब ललका के बारी, एनहु मौसी हुए, एनहु गावे। कहवा में जनमे हैं रमचरो भैया रघुनंदन हरि, मोहरे लुटावै चारो मैया अंगनवा रघुनंदन हरि। कहवा में जनमे हैं रमचरो भैया रघुनंदन हरि, मोहरे लुटावै चारो मैया अंगनवा रघुनंदन हरि। कहवा में बाजेला अन धन बधैया रघुनंदन हरि। कहवा में बाजेला अन धन बधैया रघुनंदन हरि। कहवा में बाजेला अन धन बधैया रघुनंदन हरि। मोहर लुटावेली आंगन तीनों मैया रघुनंदन हरि। मोहर लुटावेली आंगन तीनों मैया रघुनंदन हरि। वाह ललका बहिनी वाह, वाह मस्त सोहर गाए बहिनी, एकदम बधावा गमकि गा। आ को है जीजी, डीजवा वाले कहाँ गए? अरे दखिनहा बहिनी, डीजवा वाले अबहीं पिछवा आया है, लेट होई गए, का जानी केके बर्थडे रहा बहिनी, गवा रहे बधउआ लइके वहूँ, तब कहीं ना आवत है, पहुँचते है, अब अउते होइहैं बहिनी, आई जइहैं, कह दिया आगे आगे बजावत चलें। और का जीजी, अब डीजे बाजे तब नाचे में मजा आए। ओ हे जीजी, हमरे सबसे तो गवाई लिहू, अब चटकीला जीजी से गवाबू कि ना? गावा हो चटकीला बहिनी, तू गाई दिया अपन वाली, कि तू ना गउबू? अरे जीजी, काहे ना गाउबो? तू सब जनी मौसी बनी हो, का हम मौसी नाय बनी है? हमरे हथवा कई कंगनवा निहारै सुगना। अबहीं त गाई चटकीला बहिनी चटकार गउनई। हो हमरे हथवा कई कंगनवा निहारै सुगना। निहारै सुगना हो, निहारै सुगना हो, निहारै सुगना। हमरे हथवा कई कंगनवा निहारै सुगना। हमरे हथवा कई कंगनवा निहारै सुगना। ए हो आवै दा बलम के ना बतौबै सुगना, गोलिया भर के दगवौबै ना उड़ौबै सुगना। ए हो आवै दा बलम के ना बतौबै सुगना, गोलिया भर के दगवौबै ना उड़ौबै सुगना। हो हमरे हाथे कई कंगना निहारै सुगना। वाह चटकीला बहिनी वाह, बहुत मस्त कहा। जरि गए। के लेइहैं बलम उधार हो, बलम चित से उतरि गए। अरे बाँधइ के भेजेउ गइया भैंसिया, बाँधइ के भेजेउ गइया भैंसिया। अरे बाँधि आए सासू कइ गोड़ हो, बलम चित से उतरि गए। हाँ, बाँधि आए सासू कइ गोड़ हो, बलम चित से उतरि गए। के लेइहैं बलम उधार हो, बलम चित से उतरि गए। ए बड़की जिज्जी, गुठला बहिनी एक्कौ नाई गई। अब की इनका नंबर लगावा। को गुठला बहिनी, खाली नेगवे चरवा लिए ताई आगे रहत हो, गउबू अउबू ना? और का जिज्जी, इनका सबसे आगे आगे गावे के चाही। मान भाई हमरे सब मौसी हुई, ये तो साक्षात बुआ हुई। अरे गुठला बहिनी, हमरे बहिनिया के नंदिन आए हैं, त तुहिन का कुल करे के बा, काजर वाजर तुहिन का लगावे के बा, तुहिन एक चार पउबू, यही मारे यहीं से गावत चला। अब तो जिज्जी गलती होइ गए, अपने सबका गवाइन कराए रहा, यहीं से गवावे के रहा, जब नियक चारे नहीं पाई है तो। अरे चला बहिनी, नंदी हुए, थोड़ा बहुत तो सपोर्ट कराइन का परे। गा गुठला बहिनी, गा। झिंगुर बोलई झनकार, जियरा लागई ना हमार, कहिया अउबा दिलदार नइहरवा में। अरे वाह गुठला बहिनी, नंदुई के बला मोहाई गे हउ का? चुप रहा तू भौजी, अबहीं का बियाह नाई भवा तब्बो मजाक करत है। कवन पता हो दखिनहा, कहूँ ठिकवाए ना हुए। अरे ललका बहिनी, वह भले बाटे, ठिकवाए लेइहैं, कहूँ जाए कोर्ट वोर्ट मैरिज कर लेइहैं बहिनी, अपने सबके 7-8 लाख रुपया बची जाए। बहुत चालाक है सब जनी, ऐसे थोड़ा हम भाग जाबे, हम भाग भाग के ना जाब, बिना रजाई, गद्दा, बेड, सोफा, अलमारी, गाड़ी, कुल लेहे बिना थोड़ा जाबे, जानती है। ए मोरी माई रे, अरे बहिनी, अपने सबका लूटे बिना ना जइहैं हो। और का जिज्जी? अरे बढ़िया गवनई गावत रही बेचारा, ये सब जनी बीच में टोकी टोका लगाई दई हैं। हे गुठला बहिनी, गावा, गावा। झिंगुर बोलई झनकार, जियरा लागई ना हमार, कहिया अउबा दिलदार नइहरवा में। झिंगुर बोलई झनकार, जियरा लागई ना हमार, कहिया अउबा दिलदार नइहरवा में। नइहरवा में हो, नइहरवा में हो, नइहरवा में, कहिया अउबा दिलदार नइहरवा में। नइहरवा में हो, नइहरवा में हो, नइहरवा में, कहिया अउबा दिलदार नइहरवा में। चला वह देखा बहिनी, डीजे वाले आइ गए। अब बहिनी गाना बजाना बंद करा, डीजे के आगे सुनाबे न करे। अब चला नाचा जाए, नाचत गावत पहुँचा जाए हमरे बहिन खिया बधउआ लइके। अब उनका बूढ़ा देखिए बहिनी तो हार्ट अटैक आइ जाए उनके। ऊ काहे जिज्जी? ए बहिनी, मैं सोचत हिन कि इनके नइहरवा वाले, बहिनियरवा वाले केउ पुछत्तरइ ना है ना। अब जब देखिहैं ना तो खुदे अवाचि जइहैं। ये सब मनई तो झटका दियब जरूरी रहत है जिज्जी, भले खूब बढ़िया व्यवस्था से चलत है सब जनी।